कैसे न हा भैया बाबू बहिनी लोग, का करी, हमरी पतोहिया सब चली गई अपने अपने नैहरे रक्षाबंधन करे। वहाँ बैठी रस्ता अगोरित है, आवे तो देखी सब का का पाइन अपने अपने रक्षाबंधन मा अपने अपने नैहरे से। अम्मा, ये सासू अम्मा, देखा हम आई गए ना। अरे ले आओ, ले आओ बैग, दुइ दुइ ठौ बैग लइके पाइस तो जाना खूब हमार मंझली। ले, ले बैग, देखाया सासू अम्मा का अपने का का पाए। अरे सासू अम्मा, बैग उतारे दे, बहुत मिला हमरे नैहरे से, बहुत। हाँ, हाँ, देखा बहिनी बाबू भैया लोग, हमारी मंझलकई पतोह बहुत अमीरे घर का आए, खूब लइके आई दुइ दुइ बैग भरि के। इके नैहरे वाले जय बार रक्षाबंधन मा जात खूब भरि भरि दिया थी। रुपया लिए, पैसा लिए, कौड़ी लिए, साड़ी लिए, धोती लिए, सूट लिए, गहना जेवर सब कुछ। हाँ बेटवा, हमार पूरा घर भरि जात है, घर। अरे सासू अम्मा, इतने बखान ना करो, अच्छा देखो, देखाई था। यो दे सासू अम्मा, ये तो सोने के मंगलसूत्र हमार भैया हमका बनवा के दिहिस, प्यावर सोना, प्यावर। हाँ, कम से कम 4-5 तोले का है, 400-500 ग्राम। देखा बढ़िया बनवा के दिहिस, 50,000 का तो इहा मंगलसूत्र आवे होई गवा। अउ बाकी धोती साड़ी जौन बैगे में भरी का अलग से। हाँ रे, बड़ा गरू गरू है रे मंगलसूत्रवा। हमका पता रही कि मंझली अपने नैहरे से खूब पाई। अब देखा वही दुइ जनी नानी होरी का पाउती हैं। चलो अच्छा, धर लिए बैगे मइहाँ। साड़ी धोती कुल धरी है ना, धरे रहा अब, अब निखारव ना। सब धरे रहा अपन बक्सा मइहाँ धर दिहो। अपन धीरा धीरा फिर जहिका दिया लिए खोई, हिमसे दई लई दिहो, हिमसे पहिने ओढ़े। चला अम्मा, फिर ही हम धरी आई दे सामान। हाँ जा बच्चा, धरी आ जा, जा। अरे बहिनी, हम तो गलगल होइ गएन, हमार घर भर जात है, घर। जय बार रक्षाबंधन आवत। अब देखो का पउती हुई दुइ जनी। अम्मा, ए अम्मा, अरे अम्मा, हम आइ गएन छोटका, बाहर निकरिया बाहर। अरे हियाँ चली आ, इसी अंगनवा में यहाँ बैठी है ना, इसी चली आ बैग वैग लइके। अरे अम्मा, बाहर तो निकल के आ, बैग ना है। अरे हम बढ़िया पाए ना सामान तुमका देखाई, जल्दी आओ ऐसी बाहर, अंदर ना आए पउबे। लागत हमार छोटकी तो जाना उ बड़ी सामान पाइसी कि घर मा घुसिन नहीं पा रही, इतनी बड़ी सामान पाइसी। चली देखी बेटवा बहिनी होरी, हमरे साथे बने रहा वीडियो में। यहाँ आप लोग का देखा के मिली तीन पतोहियन मा को का का पाइसी। कैसे आ बहिनी होरी, देखा रक्षाबंधन में यहाँ अपने नैहरे से भैंसी पाए ना, भैंसी। हाँ बहिनी होरी, आज तो हमारे सासु गलगल होइ गई है, गलगल। अब हिये रहे हमरे घर में, तुमका रोज चारा दियाबे, पानी दियाबे, गोबर करकट करबे, ठीक है? चल हमार भैंसी रही हमारे नैहरे के, तो हमार नैहरे के जौन है कि याद आई तो अपनी भैंसी का देख लियावा करबे। अरे सासू अम्मा, हाय गयो। ई देखा सासू अम्मा, रक्षाबंधनवा मइहाँ हमार भैया हमका कम से कम 90,000 के भैंसी है बताइसी। यहाँ भैंसी दिहिस, एमा भैया हमका से पाल के बचपने से तैयार करिके पड़िया रही नानी के, अतना बड़ा करिके तब दिहिस। कहत रहा हमार भैया कि 90,000 का, 1 लाख से कम ना बिकाई ई भैंसी, आ ठीक से खवायो पियायो। हाँ रे, भैंसीवा तो तोहार भैया बहुत तगड़ी तंदुरुस्त दिहिसी। चलो ठीक है, अपन खवाओ पिया, हरियरी भूसा रोज करो, ओके बाद दूध दूध निकाल के ओका बेचो, खर्चा चली का घर से, अपन जौन है कि दूधो माठा खाए का मिली। चलो ई तो बढ़िया, काहे कि हमार औकात तो रहबे नहीं मैं अतनी महंगी भैंस लिए का। बहुत बढ़िया तो नैहरे वाले, बहुत बढ़िया, बहुत मान जान करत तोर, बहुत दियात ले आती। चलो बढ़िया है। अब देखी बड़का का लौती मोटका ना, मंझिलौ तो खूब लाई है, तुमहू खूब लाई है, 1-1.5 लाख का सामान मंझिलौ लाई है। अब देखा वही का लौती है बड़का मोटका ना, बड़ा बड़ा तो बहुत करती बखान अपने नैहरिया का, बहुत बड़ाई करती है। देखब का लौती मोटका। हाँ सासू अम्मा, हमसे वही दिन कहती रही कि हमरे जतना नैहरिया वाले कहू तो हइये नहीं न, हमका बहुत मान जान करत है, बहुत दियाथे लियाथे। अब की मोटका कहिहैं, अब की देख लीन जाई कतना मान जान करत इनके नैहरिया वाले। चलो अच्छा, इका बांधी बांधी दिया, फिर चारा पानी करके जौन है कि अपन जौन है पानी वानी पियाई दियो का। हाँ सासू अम्मा, चलो बेग वेग रखी दई, चलो पन पियाव कर लई, तब फिर भैंसी के चारा पानी करी। चला भैया, हमार तो घर भरा जात है। हाँ, सालन का तो छुट्टी, आ बढ़िया दूध दुआओ, आ दूध बेचो, डेयरी पर लगाई दिया, बढ़िया आराम से बैठ के खर्चा चलाई। हाँ। देखा बहिनी, धन दौलत मइके का देखि के सास ससुर के जियरा जुड़ाई जात है, जियरा। अबे ना मिलता है कुछ तो अबे यह बुढ़ीवा, यह बुढ़ीवा नाको चना चबोवाई लियाता है। चला, चला, पानी वानी पी लिया चला, अपन जौन है कि खाए पी लिया चला, भैंसी का चारा पानी काट दिया फिर। चला, आराम आराम कर लिया चला, चला। नैहर का, नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागई। इनका देख लिया बहिनी, बूढ़ा का देखो कैसे गाय रही, जैसे लागत भैंस इनकी खाती नहीं आई है, दूध बेच के पैसा ही धरे वाली है। पैसा तो बहिनी हमहिन धरबै, इनका न देब एक चवन्नी। खुश होई लिए जतना बूढ़ा खुश हुआ खुए। अउ ना बहिनी घर मा एक्का रुपया खर्चा द्याब। हाँ बहिनी, हमरे नैहरे मइके का भैंसी मिली, हम धरबै अपना बैंक अकाउंट मइहाँ जमा करबै, कीनि का बूढ़न चौका द्याबै रुपया पैसा, मारी गलगल होई रही। चला बहिनी, आज त मान जान खूबे करिहैं बूढ़ा हमरी, देखत रहा वीडियो मा, आगे आगे बनी रहा, पूरी वीडियो देखेउ। खा लिया, खा लिया, खाना वाना खा लिया। अउ लिया खोए त बताए, हम रसोइया से निकाल के दइ द्याबै तुमका पंचन का, खाओ, खाओ। अरे देख्या मंझिलाई जीजी, देख्या, अरे हम पंचे दुई जनी अतना पाएन त बुढ़िया माँ गलागल है। आज बताओ खाना परस के हमका पंचन का खवाए रही। हाँ, हाँ, हमहूँ यही तना अपने नैहरे से जौन जौन चीज लाएन, बुढ़ंचा का देखाएन, बूढ़ा मारी एकदम फूल के कुप्पा होइ गई, कुप्पा। अरे एक बात मंझिलाई, उई बड़काई जीजी अब्बे तक का आई नहीं न अपने नैहरे से। अउती न होइहैं, रस्तवा में होइहैं। अरे खाइ लियो, खाइ लियो, छोटका मंझिला होरी, बतलाओ ना, खाइ लियो, आराम कर लियो पहुड़ी के। यहाँ ठंडी ठंडी हवा चल रही, नीमी तारी बढ़िया, सोइ जाओ। भैंसी वैसी के टेंशन ना करे छोटका, चारा पानी हम कर द्याबै। देखे मंझिलाई जीजी बुढ़िया कहिया, आज तक कामो करे खातिर राजी होइ गए। अब आज तो देखबे, आज देखबे बड़काई जीजी का मिला इनके नैहरे से, काहे से बड़ा बड़ा बहुत करती बड़काई जीजी। आवे दियो, आवे दियो तो फिर देखी, नहीं तो इनका जौन सुनाए सुनउबे कि वी जिंदगी मइहाँ कबो अपने मइके का बड़ाई न करिहैं, बड़ाई। हाँ रे छोटकी, हमहू से बहुत बड़ाव बड़ाव करा करती अपने मइके का बखान। का जनी यह बड़की कहाँ रहि गए, तनी ब्यारा बे आई नहीं न रक्षाबंधन लौटि के। सब आई गई पूरे गाँव की, सबकी पतोहिया, इन्हों दून्हों आई गई। ओके नैहर तऊ पास में पुरवा पहिन वही, ओका तऊ जल्दी आ जाए का चाही। अरे तो फोन लगाए के पूछ लिया, सासु आई, पूछ नहीं लेतू। का करे हमका, हम जाए तो खाना खाए। अरे छोटका मंझिला होरी सब जनी आज बहरवै बैठी हो। हाँ बड़काई जीजी, तुमहिन कवन आई तरहन, कही तरहन कब अइहैं हमरी बड़काई जीजी। हम पंचे त लौटि आन, 2 घंटा होइ गए अपने अपने मइके से। अउ तुम्हार तो मइका तने नजदीक है तो तुमका तनी देर लाग गए। हाँ, एक भैया हमार चला गा रहा बजारै, तब है सामान वामान लिए त आवा मइहाँ ब्यार होइ गई तो एकर राखी बांध के तब लौटि पायन। लागत मोटकना कुछ पाइन नहीं, खाली छूछ बेग लइके चली आई। मोटका को लागत कुछ मिला नहीं न, आई छूछ बेग लइके चली आई वहाँ। गोड़ धरी अम्मा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। का पाया मोटका रक्षाबंधन मइहाँ? वहाँ छूछ बेग लइके गयू, अब वहाँ लइके चली आई अपने मइके से। कुछ पायो नहीं ना, कुछ नहीं दिखाते, कुछ भी सामान नहीं। वही दुई जनी देखो कतना पाइन, एक जनी भैंसी पाइन 80-90 हजार का, अउ एक जनी मंगलसूत्र, अउ जौन है सोने के यार, पचासन हजार का, अउ कपड़ा लत्ता तमाम, साड़ी। अउ तुम का पाए मोटकना, तुम तो छूछ बेग लइके चली आई। हाँ, हाँ, बताओ ना बड़काई जीजी, बखान त बड़ा करतू अपने नैहरिया का, अब पायो नहीं न कुछ। ओहे हाल है कि बड़ा बड़ा कहाँ लइके परौ। मोटकाऊ भैंसियाऊ कुछ नहीं पाइन। जाओ, घर के कुल काम धंधा तुमहिन करा जाए, चारा पानी, जौन भैंसी का आई है, भैंसी आई, चारा पानी कुल करा जाए, रोटी दाना करा जाए, जाओ। बस करा, बहुत देर से सुन ली ना तुम्हार पंचन का तमाशा। ई कसक सोच लिया कि हम अपने नैहरे से कुछ नहीं पाएन। त का पाए बड़काई जीजी, देखाओ ना हमका पंचन का काव पायो। तुमका का लागत सब जनिन कहिया कि ई बैग जौन आई है, इमा कुछ हइये नहीं ना। अरे इमा तनी कीमती सामान है ना, तनी कीमती कि तुम्हार दुई जनिन का मिला लिया हो ना, तब्बो कम पड़ जाई, तब्बो। तो दिखाओ मोटका, दिखाओ, जल्दी दिखाओ, जल्दी दिखाओ, नहीं हमार हार्ट अटैक हो जाई, हार्ट अटैक। लिया तुमहिन देख ली पर्स से निखारी के। अब ई नानी उनका दुई जनिन का देखाई दियो, जौन बहुत ताना मारी रही। हाँ रे मोटकी पतोहिया, तो बहुत पाए। सोनिया का हार दुइ दुइ ठई वहा। ता बूढ़ा देख लिया, सबके बोलती बंद होइ गए। अब बोला ना जवाब दिया सब जनी अब। हाँ? अब बूढ़ा अपन मुंह बंद कर लिया, नहीं माछी घुस जइहैं तुम्हारी। साउड हो गई, साउड। यतना गहना जेवर तो तुम अपने पूरे जीवन भर मा ना देखे होइहो। हाँ?